भैया, थोका हमहू खवा दे यार। कदाई गए है का? भैया, दइ दे थोका यार। भैया यार, मारता काहे है यार? रख गए है, का मांगते हैं? अरे यार भैया, जिंदगी में केहू साथ देवे वाला नहीं है। चल निकाल ले ये लाई के साथ। जाब त हइये न देबे त। भैया, कुछ खाए का दइ द्या यार। अरे भैया, कुछ नहीं आए हियन, ऐसे ही खड़े लाग हैं, कुछ नहीं आए हियन, का लेहे रहा बतावा। भैया, कुछ तो दइ द्या यार। अबे कुछ नहीं, एक ठे मोबाइल भर लेहे, हमन कुछ नहीं आ। भैया, मोबाइलिया दइ द्या यार। मोबाइल देबे तुमका? जा चुप शांति रास्ता पकड़ के। मोबाइल ले ही, इतनी बड़ी शरीर ले घूमत हम, मोबाइल ले। चढ़ जो। हियाँ कुआँ इंदारा कहाँ मिली गा? कहाँ भैया, कहाँ जाते? भैया, बस ऐसे ही आए रहे यार। भैया, दइ दे कुछ खाए पिए के होता यार। अरे यार भैया, ये तो गोंड़ा यार, हियन खाना पीना कहाँ है यार? भैया, कुछ हो तो दइ दे यार, बहुत दिन से खाए पिए नहीं आए हैं, देखा पेट पचक गा। माठा है देखा, भैंस गोरू हिन रहती, माठा है। दइ दे भैया, माठा है, दइ दे। माठा में काम चल जाई? अरे दइ दे, कुछ हो दइ दे। अरे रुके, भैया। रुके, लाई लान, ठीक है ना, जाए ना। हाँ, ठीक है। अरे राम, माठा, बड़ा दिन बाद मिला माठा, बहुत दिन से होइगा पिए। ओ। अरे राम हो। भैया, मारता काहे है यार? काहे घुसिया है? भैया, तुहिन त कहा यार कि यहाँ पर बैठा आई थी। हम यहाँ बाहर बैठ गए, थोड़ी कन के अंदर घुसिया। चलो बैठ भैया, पी ले सब। रायता मिला हमें। अरे दे भैया, रायता दे यार। हाँ, बड़ा नीक रहा रायता। भैया, वैसे तोहरे हियाँ केहू पियत उयत नहीं आही का रायता? नहीं, पियत खूब हम। हाँ। आज बिलाई जुठार दे रही। बिलाई जुठार आज नहीं पिन को बचा रही है, तो कहन दइ दी हुई है। बिलारी के जूठ है हमका पिया है। अब काम थोड़ी है, थोड़ी नीक दे। दे। अरे यार, हमहिन मिले रहन तोहका पियावे का। हम तुहिन तो कहे के कुछ दे दे, भूख लागी, तो कहे ना, नहीं है, कुछ दे नहीं दी, जौन बचा है। अरे यार भैया, तू ये कहे नहीं पर कै घर होई लगभग? होई लगभग 30-35 घर है। त एत्ते में त ये बोरीबा हमार भर जाए चाही ना। भैया, तू मतलब धंधा करते है का? धंधा नहीं भैया, होइगा। हम तो भिखारी है, तो ये तू कहते है बोरिया भर जी। होई भैया, मांगित खाइत है। इतनी बड़ी शरीर ले हवा, पढ़े लिखे के उम्र ही हवा, तो तू ये का करते है? कम से कम कमा धमा कहाँ जाए के। भैया, पढ़ लिख के बहुत कुछ नौकरी वोकरी सब कई चुके हैं, हाँ। लेकिन छोड़ देहेन। काहे? ओहमा कम मिलत रहा ना। हाय, का जोर भरे? भैया, एहमा ना कुछ त महीना में 80-90 हजार रुपया पुज जात है। 80-90 हजार पुज जात ही? हाँ। अरे, हमहू के ले चला तू, जाने हमहू के ले चला। चलबे? अरे, अब काहे 80-90 हजार कहाँ धरी? तो चला तुहू। चला, भाई तैयार है हम, चला। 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 तुहू लइ ला कुछ। अब हम का खुद मिल जी रास्ता में। नहीं, बोरिया ओरिया तुहू लइ ला ना। अरे, हो गया, ले चला, रास्ता में कहूँ परी। अच्छा, तू ये बतावा, हियाँ कितना कमा लेत रहा तू? 5-6 हजार। महीना में? हाँ। चला, तू हमार पार्टनर आहे, चला। चला।